अरे मोर भैया, हमें बहुत मारे हैं। काहे के मारन है? ए सारे, बिना बिना मारे रोत बा, हैं? मारे ना है भैया। लाओ जल्दी से, घाम होइ जात बा। का कुल गिरावत है? ये दुनिया नशा में होइए का? तोरे चाची खाना बनत रहीन है? चलो तब खाइए। रहा दे। बस रात में गिरे चलत की रस्तों में। चल ठेला पकड़। ठेला चाचा। अरे, जल्दी चल यार। चलबा चाचा राजू, चल, चलब जल्दी जल्दी। ठेला त है। क्या आराम से चलना, गिर जाए। चल, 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 निकाल, निकाल, धीरे धीरे चल। चल, चढ़ा ले। हाँ। हाँ, ठेला हाँ, चल। ठेला ले, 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 चल, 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 पार कर, पार कर, चढ़ा ले। चल, चल भैया, चल, थोड़ी के बचा भाई और। हाँ चाचा, सही कहा। ढोए लगी है। कहो चाचा। हाँ। उपरिये कौनो उठाए त ना लागे, हमका कम लागत रहा राजू। नाही यार, उठाए ना है, उठाए लगी तो का कर है? घुमा, घुमा, साइड लगाओ, ऐसे खड़ा कर दे। यारी कर, पूर्व ओर कर, घुमा, हाँ, हैंडल काट, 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 हाँ, बस, चल, घुमा रहो, और यारी कर, ताकि उतरहन के रहा है खाए के बाद। सही कहा चाचा। आवा दे, घुमा, आवा दे, बस, खड़ा कर दे, हाँ, चल। गोड़ ओड़ पिरात बा। भैया, दुई रोटी खाए ली घर में। तै ना बैठे, चाची से, अपने चाची से कह दे, दुई रोटी लाओ, घर में खा ली, दौड़, दौड़, कहो। तू खाए ले। चाची, ए चाची। का है? चाची, चल खानो देबू, चाचा बोलावत हन कब्बे से, ऊपर ढोई का है। चला अब्बा आवत है, जब हमरे नींद लागत तबे तोरे सन के भूख लागत है। चला आवत है अब्बे। सर के गोड़वा पतन का होई। का भाई, खाना लेके आओ, कहते चाची के अपने। चाचा, चाची तुमका चूतिया बनाए सोवत हैं। हाँ? और का? बुला के लेके आओ तनिके तो। बुला के लेके आओ, तेरा का लगा दिया? ये भूख मारे जी जाते सोई, इनका करत भाई, हम जान ना पावत ही। क्या सोई है रे? खाना दे। अरे मोरे मायो। आह। अरे माय। इतना तेज हमार कमर उमर दर्द के बा, का हुआ चिल्लात है यार? खाना, खाना सिर्फ करे है यार, सुई दवाई ना करावे के। चला खाना दी, तोहार रोज का नाटक हो, चल। चला आवत है। का चला आवत है, चल खाना दे हमरे सबका। अरे चलता ना आवत है अब्बे। तू कब आइबू, हम जान ना पावत ही। कब ना चला, चला, चला खाना दे हमरे सबका। निमहुर काटो, खाना ले। अरे, निमहुर काटो, हम चल, चल। मरा दे ये दारू, हम मारे दे। मार बे, चल। चल भाई, चल भाई। हमारे सब चूतिया समझा हमारे सबका। गाँव में मरा थे ऊपर ही डोती, अपने जाके सोए और ठहर रही। रोज तो हर नाटक। परेशान है ना देखते हैं। का परेशानी बात होगा? कौन परेशानी में बताओ? दवाई सोई ना करावे के, ते मारे कह दे बस। हाँ, ये दारू। हाँ, मारे। और तो का मारे? आपके हमऊ मारब। मारबे ते हम्मे? और का? मारबे? नहीं तो हम मारबे। हम्मे? मारबे? बैठ। मरिया हम। नीचे बैठ, बैठ, बैठ। ते कहाँ जाती है? बैठ, तो बैठ। सारे तोरे साथ दोनों जने। चुपचाप बैठ ही रहे, घर जाए तो। उनका यही मोबाइल लेके आई, अपने भाई के लगे फोन लगाई। हाँ मिस्त्री भैया, अरे राजू, 9 बज गए भैया, कब अइबे सेटरिंग खोले आप सब भैया? अरे मोरे भाई, हमार भैया ना फोन उठावत हन। रुक, अपने भतीजवा के लगे लगा देखी। केस फुआ सबेरे सबेरे फोन लगाए हैं। हेलो। हाँ फुआ। हाँ। केस रोवत है? पप्पा दूसर मेहरारू लाए देन का? केस भैया करे फोनवा ना उठावत हन। हाँ भैया, यहीं आओ जल्दी से, तब बताइब हम कुल मैटर। तुरंत हम चाचा के लिया का होते, टेंशन ना ले, आज बताई। हाँ, जल्दी से आओ। चलो चाचा, चलबा जल्दी से। कहाँ चली? पप्पा मारे हन फुआ के। ऊ काहे के? चाचा, का है? चाची देखी दुकान के लिए फोन लगावत रहे। मिलावे देता ना। वो रोए रोए के। अरे ताला ला मारे है। हाँ, चला, पहले फुआ के देखबा कि ताला मारबा? अरे घर दुआर लूट गए, सब ठीक बा? मिला। कहाँ गए बे फफुआ? भैया नमस्ते। भाई, फुफकार मारत है, हैं? मेरे फुआ के मारे हैं? मेरे फुआ काहे मारे हैं? हैं? ए, हमें चाचा तू काहे मारते हैं? हमका चूतिया समझा है? चुप रहा, मैं तुमको मारब। ए बेटा, काहे मारे? पहले बतिया समझ ले बे। बात का बात है? मैं जान से मार दी, गुस्सा है। बैठा, बैठा, बैठा। बैठा पहले तू, नात बात है यार राजू। काहे के मारा भाई नहीं हमरे? कहाँ मारे? फुआ? पूछ ले चाहे बुलाई के। ए फुआ! आवत बा ना, 2 मिनट रुका, बस तोहरो देहिया लाल होइए। अरे मोर भैया, हमें बहुत मारे हैं। काहे के मारन है? ए सारे बिना मारे रोत बा, हैं? मारे भाई भैया। बैठ, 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 अब हम घरे देंगा। काहे के मारा है? मारे ना है। कैसे रोवत बा? कैसे रोवत बा? अरे राजू मारे है। ओकर ना समझ में आवत बा? बैठ पहले। तू नात बात है? पकड़ रे गाड़ी ला, बैठा के ले चल घरे, बद्धी करी। ये फफ्फा है, सोचत रहे, फफ्फा है, लाज लिहाज रखत रहे, तो फुआ के मारत है हमरे। चुप मारा, चुप मारा, बैंक के व्यवस्था करी आज हम। मारा का गलती है, का रे एकर? पूछता उनसे, हम का बताई? का गलती नहीं? बताई, मैंने कहा, हमार भाई। ऊपरे ढोए काहे न दोगे, मुझे सोई रे, अब के मारे ना, बाहरे ही चूत के ले काहे न मारे। कौन? हम सब इतना मेहनत जियाए, खियाए, कस के सेवा पाती के, तोरे हवाले के, तुम मारत है तो का करे, हैं? अरे मायो, अरे मायो। वो गई है जरा कहा बाटे के। कहाँ बा तोर बेग लड़कवा? प्रधान लिया गए, देखी प्रधान का कहले, जा लिया का बा? प्रधान, ए प्रधान, कहाँ है वो? प्रधान, ए प्रधान, चला राजू जल्दी, हमें चाचा मार रही है। के? जल्दी चला, जल्दी चला। प्रधान के क्यों? वही है क्या निपोरी? बुलावा, बुलावा, आज इनका बताए थे भाई। अरे आराम से ससुर देखत है, के मार डारे? ऊपर ही ढोवत रहे, सुबह से ऊपर ही ढोवत ही। खाना ना बनती, चुपचाप पेट में ये सोई रहे। ऊपर ही ढोवत है, तम मर देता है, हैं? मरबे नहीं? अरे हमें चाचा फुफरी वाले आए हैं। फुआ हमरे मरबे? अरे तो का पूछे के चाहत रहा? चला जल्दी प्रधान, नहीं जानते मारो डरिए। छोड़ दे यार भैया, हमार गलती ना बनना से तोर सब मारत है। हमारो इज्जत ये जाए, तोहरो इज्जत जाए, गाँव प्रधान है, जल्दी चला। अरे। चला जल्दी। बहनी ते रोजिन, टेंशन न ले, हम बाटी हमेशा साथे रहो। हाँ, तब तोहरे साथे रहिए, हमरे घरे ना रहिए, नहीं। मारे चिरकुट, मार, मार पड़ा। हाँ? ये हमरे मारे हैं? ए, थोड़ा, ठीक है। तोरे सोन राजू आए हैं, नतैती करे कि बोल जात मार। हाँ भैया, तू यहाँ के? हाँ? प्रधान है का हो? हाँ, प्रधान नहीं। का हो, तोरे ज्यादा कुछ गुंडई आवत बा? तोरे कुछ समझ में आवत बा? गाँव का आड़ा होत है, ये गाड़ उठबा। तोहार इतना औकात है बा, प्रधान भाई है तो ये करबा। ज्यादा ना बोला, नहीं, नहीं, सब पैक हो गया बा, पैक। तो ओका बुलाए हैं तो ओका पहले समझ लें। काहे मारा है? प्रधान खाना ना बनावत रही ने। और हम, वो हमार लड़के ऊपर ही ढोवत रहे। चाहे पूछ लिए बाटे। हाँ, सही कहा चाचा। एकर बाद आए इनके लिए इनका कौनो काम हो, तुरंत नैहरे फोन मिला दिए तुरंत संग से। काहे ना मिलेंगे? ए! हाँ? काहे ना मिलेंगे? ए! हाँ? शांति से खड़ा रहा ना, तब ऊ मारी मारा तो ना औकात में आ जावे। शांति से खड़ा रहे, बता देत है। यहाँ लड़के। अब तो खनवा ना बनाऊ तू। हम परेशान है, हमें तहन दवाई सुई करावत है। कहू एको दाएं? 20 दाएं कहे है। डॉक्टर कौनो ऐसे दुकान ना बचा बा डॉक्टरी के, जहाँ के लिया के ना गए, कुल डॉक्टर की है। कम से कम 20 जने की उधार बा हमारे पैसे। अब ये ना ठीक है तो हम का करी? हाँ, तब ये बाप बीमार का हो तू का? अरे कमियन कौन डॉक्टर है? ए! डॉक्टर को ना देखा को होते हैं? हेलो, चुप रहा तू, तोसे ना बात होत मने। बैठे बाहर बैठे। तोके का होत बा? तुम्हारे रिश्तेदार है। देखा, हम परेशान है। अरे होत का बा परेशान? परेशानी में बहुत कुछ होत है। बताओ का होत बा? प्रधान है यार। हाँ। तोहार परिवार परेशान हो, कमिया ना दोस्तपुर सुल्तानपुर ले जात हो बा। अरे वो तो जब परेशानियां पता लगे हम करवा देते दवाई, हम ले आ जाते। कौन परेशानी तो है? तो डॉक्टर सर बता सकत है। प्रधान, हम इनका रखना पाए, हाथ जोड़ती, हम इनसे छुटकारा मारे चुप, मार, ए! मार करके देखत बा। मार, रात में। अरे, समझाए ला ना है तो बहन, समझाए कुछ बोल लिया तो प्रधानी करे आए। ए! बहुत उठा लिया है ना, ही तब भाई, बहुत प्रधानी करे आए हैं। प्रधानी करे आए हैं। का चाहत ऐसे है? पंचायत होत है। का चाहत है? अब तू हुक ले चल लात के। अरे चला बैठा, प्रधान है तो। बैठा। बैठा। प्रधानी करे आया? शांति मानू, बैठा। हमरे फुआ के मारे का है, का बताओ पहले। जिम्मेदारी लेते हमरे फुआ के? हाँ, लेत है, बैठल छो शांति से। और मरगा ना तो बहु मारी मारम ना, तोहार होश ठिकाने लग जाए। जिम्मेदारी का लेते हैं? पूरा जिम्मेदारी लेत है। का चीज के? दर दवाई जौन होए कुछ हम लिया चलते हैं। बताओ। तो परेशानी है, ये कौन बात है? फिर मारे ना। बदतमीजी करबा ना तो ओका बहुत मारत दोनों। फिर मारे ना कह दिया, नहीं जाने रे, हाँ। कौनो बात हो तो हमसे ना कह सकतू, ना ये रे जाए कहबू तू। छोटी छोटी बात बिरईपुर बाहर घर कहे पूरा। पूरा हमरे बिरईपुर के बदनामी करावे चाहत है ने। नहीं, कौनो मैटर छोट मोट हो, हमें सब ना आई पता लगे। छोट मोट मैटर है? और न तो का? छोट मोट। के डालू फिर धो जाए ठेला में तो। बिहान एक्के होबा, बिहान एक्के होबा, बहनोई के मार दे यार, एक्के होबा। उनका समझा तू प्रधान चिल्ला जिन, बहुत उड़त है तू। प्रधान यार समझाई दे। तो समझावे देगा तो सुन तब ना। तब दिखावत है गाड़ देब, गाँव है गाड़ा। गाड़ देब इतना हिम्मत तो राजू ना। हमार कॉलर पकड़त है यार। हाँ? का करब और न करब? चाचा, चुप रहा भाई ना, हमसे बात करा, हमार चाचा भाई बुढ़ाई गए, दिमाग ना काम कर, हमसे बात करा। चढ़िया बे ऊपर का तू, दूर में रहा। बताओ, हमरे फुल जिम्मेदारी लेत हाँ, लेत है। हम, हैं? प्रधान, चाहे जौन करा। सारे बोले, ए! भाग, बोले ना, भाग ऐसे। चुप रहा, काहे न बोले वो? फैमिली ओकर के बोले हम। ऐसे फफर आते हैं। अरे, कैसे तोहार फुआ रह गया है? खाना ना बनी, खाना बनी खियाई उनका। ओह नो! आया घरे खाना पकाने मारते इतना गर्मी होई तोहरे। प्रधान देख ला, ज्यादा बोलत है, ठीक बा? लाठी लेके आओ, मिला ना। ए, ए, यहाँ। सबसे एक बात अरे लाठी ओठी के नाम जिन ले है। शांति से दुनिया ने समझौता कइला। तब से मारता है ना भाई। मारब ना, ओए, पूरा मारो। तू बैठा भाई, इनका समझावा यार तू। समझावा थे प्रधान की ऐसा है। तू हमसे बात हो और थोड़ा सा शांत रहे यार। ऐसा है, पारिवारिक विवाद होत रहत है। हाँ। उन्हों कहते हैं, दो बात गम करे करे, अगले परेशान बा, तो ओका प्रेम से समझा, दवाई कराई दे। ना पैसा कौड़ी तू तो बटबे की है। साधन ना तोरे पास, गाड़ी घोड़ा। हाँ। भगवान देन। सही है। तो लिया के जान सकत है। अरे काहे ना? तो इनका समझा नहीं ते, मोट दिमाग का आदमी, मोट शरीर, एक हाथ मेरे तबो झूल जाई। आप सुन ले। हाँ। मेहरारू के मारे हो रहा ना। हाँ। और अब की मारी फुआ बताए हैं सब। ए लड़के, तो चुप रहो। 100 नंबर, 100 नंबर करे आए है यार। बिरईपुर की बदनामी होत है। अब आन तोका मार के गन बिरईपुर पूरी बदनामी होत बा कि ना होत बा? होत तो बटबे करे, का उपाय? तो का करे ऐसन कर्म करते है तू? कोनो चीज तोरा समझ में ना आवा? काहे ना तोसे बताए? अरे एक दिन खाना लेके निकाल लेबे, छोट भैया बा। जब राजू खाना ना आवे तो खाना कहाँ से निकाल ले? खाना बने पूछता है। अरे समझाओ यार, लड़के तुमने समझाओ। ए बेटा, चिरकुटा बैठ। बहुत टाइम बाद ना, 7 बजे ऊपरी ढोत में मिले फोन आया है, मारे हैं। हाँ। कि वो नियरवा मेहरारू खाना बनाए दे दिया। आज जमाना में 12 बजे मेहरारू सो उठा दे, दूसरे काम देखबा तो। तो मतलब तू आए है उनके और 2 बजे सो नहीं, बात है, 7 बजे वाली बात होत बा। तो खाना 8 बजे तक मिल सकत है। हमारे घरे, हमारे घरे 6 बजे मिल जात है। अरे तोहार घर भाई चली चलाई बस चलता है। हाँ, और तोहार सबके घर चले। प्रधान है, उतना चले। हाँ, तो दो चार आदमी आ जाए, चाय नाश्ते की जरूरत होत होई। तो 12 बजे सोए कितनी बदनामी तोहार होए। मेहरारू को आँख न हो, तोहरे नहीं मेहरारू को आँख है। अरे तो हम कहा कहते 12 बजे सोवा, 7 बजे खाना मतलब दे। परेशानी बात, एक आध दिन लेट होई गए। अरे 10 चला ठीक बा, हम समझाए देते हैं। 9 बज गया, 10 बजे खाई ले। और तोरा सुन, आज के बाद ये फोन कौनो चीज करी हैं तो आवाज जिन जाए, पहले बता देते। ओकर जिम्मेदारी ला, अगर हमरे फूक मारी है तो फिर मारा। समझा हाँ भाई, पदे वाली बात है। समझा लायक बन नहीं, बहुत मारब हम। अरे ऐसे इतना आसान में ना मार देबा। सुन ला। प्रधान है अपने गांव के है। हमरो गांव प्रधान है, तोहरी के नहीं ना है। समझा? तू जिम्मेदारी लेत है, बहनी एक मारे न पावे। पहले ओके गलती समझाई दे, पकड़ ला। छोट मोट कांड में तोरे सोन जी ना आया। अरे जब मार डरबा तब आइब हम सब, का ले आइब? हमरे ले, हमसे बात किया, उठावे? हमसे बात किया। मारे ना। तोसे न मिले प्रधान। ये पैर के दबाए देन देवलिए में। जब मिलब ना, कुछ होई जाए ना, तो हुक बहान गुहे में से कह से बहनी सब करे रही है। अरे चुप रहता रहे, तू तो ज्यादा कुछ बोलते हैं। घरे के है। मालकिन, हमसे गलती हुई है, चला अंदर। चल, गलती हुई। जा, जा, कौनो शिकायत मिले फिर फोन करे में लगे। अब हम प्रधान घरे लिए तब आए में का। अरे ते पप्पा है यहाँ। काहे मारत है दादा? यार, इतना तू हमसे रखो दादा, कहा तू अब गलती मान ले लड़के, तब का चिल्लाते हैं? अब इनका समझाना बहुत है। बैठ बेटा, बैठ। बैठ, बैठ, प्रधान ने समझा दें, गांव के मुखिया हैं, इन जिम्मेदारी लेते हैं। तू ज्यादा कुछ लगे है। अरे, अब तू चुप मार दे, समझावत है ना, काहे परेशान है? भाई, बिटिया चोट लागे खले ना। हाँ, और तू ना मरता, तोर से ना मारे या क्यों पे? के का मारे? ना मरता, तो पता लागे। अरे, तो भाई, मारा ना, तू कहते के का मारे है? मार ना बात, तोरे सौरभ मार गया। कैसे मारो फिर दोबारा? मोर भैया, हम केहू के मारब है? उनका खाना बने के भाई जा घरे है। अब जा आराम से, पूरा परिवार सुखी रहा, कौनो प्रकार के बातचीत ना हो, मिले फोन ना हो, मिले फोन आए तो हम पहले प्रधान लिए जिम्मेदारी बा, बता देते हैं। हाँ, कौनो बात हो हमरे लगे फोन के, हाँ। ठीक बा? हाँ। और चल यहाँ लड़के। और इनका समझा लिया, कऊ दाईं इनका राय चुका बा। चला। सुन लिया, दोबारा फुए छुए जिन हमारे। जा भैया, छुए। नहीं हो, एकदम जिन छुए यार। छुए जिन फुए दोबारा। चला। वो तनके बुलाओ चाची के अपने। चाची। बताई सब। हम ना, हम जाते फिर अपने नैहरे। अरे मारब ना। जा खाना बनाओ, आज के बाद हम छुअब ना, गलती हुई है। और नैहरे उहरे फोन न मिलावा कर। पगले सारन के दिमाग तो बाय ना है, समझिए बूझे ना, मारे लगे। जा खाना लेके आवा। हाँ जा, वहीं पता चला।